तनिका गौर से देखा, हाँ, तनिका गौर से देखा, बदल गइल स्टाइल रे दैया, हाँ, स्टाइल रे दैया, गोबर काछे वाले हाथे मा टच मोबाइल रे दैया। हाँ? गोबर काछे वाले हाथे मा टच मोबाइल रे दैया। अरे हे बड़की जिज्जी, हे, काव करत बाटियो? अरे काव करा बहिन झिनका, बस यही ठेरा बैठी हन। अरे बड़की जिज्जी, ऐसे बैठी रहबो हाथे हाथ धरे कि कुछ सोचियो विचारियो? अरे बहिनी चमेली, काव सोचे के बाटै? अरे यह बड़की जिज्जी कि सारा दुनिया में मनइया चला जइहैं, को मनाए अइहैं, और हम सब यही बैठी रहा जाए ऐसे। अउ नहीं तो का बड़की जिज्जी, अपने गाँव के टोला मोहल्ला के सब मेहररुआ नहाए आइन, चटकीला जिज्जी कहिया नाई नहाए आइन, और खाली हमें तीन जन का साइत नाई बनत है कि चली जाई नहाए आई, हाँ नहीं तो। अरे हमार बहिनी तो कहिए नाई, तुसे सबसे तो कहन ना कि मजे मजे पैसवा बटोरो चोराए चोराए अपने मर्दे के जेबी में से, बटोर पायो कि नाही? अरे बड़की जिज्जी, 500 बटोरे हैं हम। अरे बहिनी झिनका, 500 रुपया में का हुए? अरे भाड़ा किराया में यहाँ लाग जे 500 रुपया, तो हुआँ कुछ जाबो खाबो पीबो ना, आए कुछ खरीदबो उरीदबो ना, 500 में कुछ ना हुए। अरे हे बड़की जिज्जी हे, हम तो 1500 रुपया चोराएन एक दिन में। हाँ, ऐसे चोरावे चाही। देखो, यह चमेलिया कितना बढ़िया काम करत बाटे। अरे तो का करी बड़की जिज्जी, अपना तो सब जने बटुर के मर्दे भर चला गए नहाए आए कुंभ, तो का हम सब ना जाई नहाए? अरे बिल्कुल चला जाए बहिनी चमेली, बिल्कुल चला जाए। अगर कुंभ नाय नहाई तो काव नहायु? अरे हमार बहिनी है, जाने रहो, 144 साल बाद फिर ये महाकुंभ लाग बाटे, और अपने सबके जिंदगी में है तो अभी लौट के फिर ना आए। अरे फुरे कहती हो बड़की जिज्जी, अपने सबके काव, अपने सबके लड़कनों के जिंदगी में यहाँ ना आए ई महाकुंभ। यह सोची था बड़की जिज्जी कि चला जाए जरूर नहाए कुंभ अब की। अरे बहिनी, यहाँ सोचे वाली कौन बात है? चिंके बप्पा गए नहाए के चला आए, कल्लू के बप्पा गए नहाए के चला आए, और चमेली बहिनी तोहरे मलिको गए नहाए के चला आए। अरे अउ नहीं तो का बड़की जिज्जी, अपने सब जने चला गए मजे में यहाँ नहाए चला आए, का हमहीं सब बेकार बाटे? अरे नहीं बहिनी चमेली, कुंभ नहाए अब की चले खाए तो चले खाए, चाहे घर में लाठी चल जाए ना तो लाठी चलावा जाए, लेकिन कुंभ नहाए तो अब की जरूर चला जाए। हाँ? हाँ, हाँ, बड़की जिज्जी, अब की कुंभ नहाए तो जरूर चलब, चाहे बूढ़ा रोकी हो, चाहे बुढ़ऊ। हाँ, बड़की जिज्जी, अगर अब की घर में केहू रोकिस ना, तो यह जाने लो कि महाभारत हुए। अरे हे बहिनी, महाभारत और रामायण करे जरूरत नाई बाटे, बस खाली तू सब अपन अपन तैयारी बनाए रहो, पैसा चुराए चुराए के धरे रहो। जहिया पैसा बटोर लिहो, वही दिन हमसे बताए दियो, वही लगते टिकट करवाए के और हम सब तैयारी बनाए के चल दीन जाए कुंभ नहाए। फिर जेकर जवन करे के होए, तवन हमार सबके कइ ले। अउ नहीं तो का बड़की जिज्जी, काम धंधा तो जिंदगी भर है, हाँ, रोज करा जाए, लेकिन कुंभ रोज रोज थोड़े ना लाग रहे। अरे हे बड़की जिज्जी हे, हम्मे तो एक चीज के डर लागत बाय। कौने चीज के डर रे? हम ई कहता बड़की जिज्जी कि मान ली पैसवा बटोर लीन जाए, तो बुढ़िया कहिया कैसे समझावा जाए? पता लागे कुल तैयारी होई जाए और बुढ़िया जो ना नहाए जाए दे कुंभवा तो का हुए? अरे ये हमार बहिनी, ई बतिया तो हम तनिको सोचबे नहीं की है। अरे हाँ हो बड़की जिज्जी, अगर बूढ़ा ना जाए दीन तो बड़ा गड़बड़ होई जाए। अरे नाई बहिनी झिनका चमेली, करे के पड़े चाहे जवन उपाय, लेकिन अब तो कुंभ नहाए चलहिन का है। अरे हे बड़की जिज्जी हे, हमार कहा मानो ना तो कुंभ नहाए जाए से पहले बूढ़ा के कोनो इंतजाम कर दियो, तब्बे नहाए जाए के पैबो। अरे बहिनी, कवन इंतजाम करी रे बुढ़िया के? अब बुढ़िया घर छोड़ के कहूँ जातो नहीं बाटे, और जब तक वो रहे तब तक हम सब कुंभ नहाए जाए न पैबे। हे बड़की जिज्जी हे, ये काम हो सकत बाटे, कौनो दिमाग लगाए के ना बूढ़ा कहिया घर से कहूँ पठाई दीन जाए। हे हमार बहिनी, बूढ़ा तो अपने नैहरे कभो जाते नहीं, तो जइहे कहाँ हुए? हे बड़की जिज्जी हे, बुढ़िया तो वैसे जाए ना, कौनो तगड़ा दिमाग लगावा जाए तब्बे उ जाए। अरे तगड़ा दिमाग? कौन रे तगड़ा दिमाग लगाए? हमरे तो कुछ समझे में नाई आवत बा, हमार दिमगवा नाई चलत है। हे बड़की जिज्जी हे, चलो बूढ़ा से कह दीन जाए कि तहार अम्मा निपुर गईन। हाँ? भक रे चमेलिया, ऐसा ही कहबो? अरे अउ नहीं तो का बड़की जिज्जी, ऐसे कहा जाए ना तो बूढ़ा जुरते चली जाइए अपने नैहरे। अरे हाँ बड़की जिज्जी, वहले बूढ़ा अपने नैहरे जाइए, ये लंग हम सब झटपट कुल तैयारी कई के और निकल लीन जाए कुंभ नहाए। अरे हाँ रे, ई तो बहुत बढ़िया आइडिया है। चलो बूढ़ा बहरवा बैठी हुई है, ए शुभ काम में देरी काहे, यही लागे आरंभ कर दीन जाए। हे बहिनी हे, जौन पैसा कौड़ी कम होए ना, ओकर धान गेहूं बेच के पूर कर लीन जाए। चलो हाली से अपन तैयारी करा जाए हम सब। हाँ बड़की जिज्जी, चलो अब जब मन बनाए लीन गए है ना, तो फिर चले घाट की कुंभ नहाए। हाँ बहिनी, चलो पहले बूढ़ा कहिया खदियारा जाए, नैहरवा जाए हुए, फिर हम सब चला जाए। बूढ़ा जनिए कौन पतोहे से पाला परा है हमार। चली जा रही है उमर धीरे धीरे, हाँ चली जा रही है उमर धीरे धीरे, पल पल ये आठों पहर धीरे धीरे, पल पल ये आठों प्रहर धीरे धीरे, चली जा रही रे बाबा उमर धीरे धीरे, हाँ चली जा रही रे बाबा उमर धीरे धीरे। अरे अम्मा हो, अरे हे अम्मा। अरे का भा रे मोटकी दुल्हनिया? अरे हे अम्मा हे, गौनई ना गाओ, रोवक समय आई गवा है। अरे भक। बाटिउ रे ताए? अरे हे अम्मा, अम्मा रे, अरे हे अम्मा, नानी गुजर गइन अम्मा। हाँ? आय, अरे ई का कहती है रे मोटकी? अरे हाँ अम्मा, बड़की जिज्जी सही कहत बाटे। यह देखो, अब यही मोबाइलिया पे फोन आवा रहा। अरे मोबाइलिया भाई हम अपने हथवा में लिहा है ने अम्मा। अरे दुल्हनिया, लाओ दे तो मोबाइलवा, लाओ हम फोनवा लगाई पूछी तो कि सही है कि झूठ, कहूँ कौआ उआ तो नाहीं बैठा हमरे अम्मा मुड़वा पर। हे अम्मा, का मोबाइलवा लेबो, फोनवा कटि गवा। अरे अम्मा, सब रोवे गाँव में बाझा हुए, केउ फोन पे ना बतवाए। अरे मोर माई हो, ई कैसे होई गवा? ना रो अम्मा, ना रो, अब कल्लू बप्पा आइहैं तो कह देबे कि गड़िया से लेके चला जइहैं, तुम्हें देखाए लइहैं, कम से कम आखिरी चक्कर मुँहा तो देख लेबो। चुप रहती दुल्हनिया, हियाँ हमार माई मर गई, तुहाँ सबका गाड़ी घोड़े परा है, हम पैदल ही चली जात देख आइब अपने माई का। अरे ये हमार माई हो। जाओ बूढ़ा जाओ, नैहरे शोक मनाओ, यह तो हम सब चाहते रहेन। ये बहिनी, अपन सबके काम होई गवा, बूढ़ा गई नैहरे, जब तक कोहरी में जाती है नैहरे, तब तक हम सब यह तैयार होकर फरार हो जावा जाए। अरे हाँ बड़की जिज्जी, बहुत बढ़िया दिमाग लगावा गए, सुनते भर मा बूढ़ा भर्र से भागी गई। हे बहिनी, अब तनिको देर ना लगाओ, झटपट लाई के चूल्हा धरो और पूड़ी उड़ी छान लो, बढ़िया मटर पनीर वनीर और गंजी वंजी भूज लिहो। अरे बहिनी, सुनित बाटे कि हुआँ बहुत महंग बिकात है, तो ढेर कुल्ले बनाई धरे रहा जाए ना, तो खाए लीन जाए आराम से। हाँ बड़की जिज्जी, बढ़िया बढ़िया चीज बनाई के धई लीन जाए। हाँ, पैसा अन्ना से का करे फूका जाए। हे बड़की जिज्जी, हे फलो फलूट लिहा चला जाए। हाँ, ना खाए के मन करे ना, तो फले फूल खाए लीन जाए। हाँ बहिनी, हाँ, भुजैनिया अपन भरवा बारे हुए ले चली, चना वना तनिका भुजाए ले आई, और जोन्हरी ओन्हरी भुजाए लीन जाए, एक बोरा खाए पिए वाला सामान लिया चला जाए, जौने से कुछ खरीद के खाए के ना पड़े। हाँ बहिनी, हाँ, जौने खाए पिए वाला में खर्चा ना हो, जौन पैसा रहे बचा रहे, बस खाली खरीदे वाली रहे, नीक नीक सामान पहिरे ओढ़े वाला। अच्छा बहिनी, अब देर ना करो, हाली से यही चूल्हा वाला लेके आओ और फटाफट सब बना लीन जाए। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, तू बैठ के छानो और हम सब जुहाई जुहाई दियाबो। हे बड़की जिज्जी, हे, हम लाते कि मटर पनीरिया होई गवा। नाई बहिनी, गढ़ा जाए दियो, पासा रहत है ना तो नाई मजा आवत खाए में, रोटिया ओटिया से उठता ही ना है पुड़िया उड़िया से। बहिनी, हमरे इतना तू सब मटर पनीर ना बनाए होबो, हम बहुत मटर पनीर बनाए हैं, आज के आई ना हुई हम, हाँ, नहीं तो। बहिनी, हमरे नहीं जब छोटा मोटा प्रोग्राम परत है, जैसे श्राद्ध वराध या नवरात्रि वरात्रि का कन्या न खवावे कहिया, तो हमहिन बनावत रहन, जाने कि नहीं, और बहुत बढ़िया बनावत रहन, बखाना रहत है हमार खाना। हे बड़की जिज्जी, हाली हाल बनाए के खतम करो और हाली से तैयार होके निकल लीन जाए। आओ नहीं तो का बड़की जिज्जी, ना तो जो कहूँ बूढ़ा आ जइहैं तो पता लागे कि हम सब पकवान छनते रह जाब। अरे नाई रे, बूढ़ा गई अपने नैहरे तो उतना जल्दी ना अइहैं, और जब जल्दी अइबो करिहैं तो एक आध रोज बादे अइहैं। आज तो बूढ़ा नाही नहीं है, अब वो बिहाने अइहैं। हे बड़की जिज्जी, हे बिहाने तो हमें सबका जाहू के बाटे, यस ना हुआ कि बिहाने बूढ़ा कहूँ आई जाए। नाई रे, यही जुनिया तैयारी कर लीन जाए और सबेरवा भिन्न होकर उठ के चल दीन जाए। अरे हे बहिनी हे, का सब जनी लखत है, को मना है चलबो कि नाही? हाँ बहिनी, हम जाइत है, झिनका जात है, बड़की जिज्जी जात है, चटकीला जिज्जी जात है, गाँव का और मेहररुआ, बटुर के सब जनी जाइत बाटे। और हमसे सोचे तुहा सबका मिले के हुए तो कुंभ के नहान वहाँ जरूर आयो मिले के ताई। हे बड़की जिज्जी, का हाली से उतार के गंजिया भूज डारो और फिर ओकरे बाद में खाए पी के चलो सोवा जाए। ए जाओ चमेलिया, तुहे सोए बहुत जल्दी रहत है। कुल यही जून निपटाई लिए के काम धंधा, बैग वैग पैक कर लियो जौन ले चले के कपड़ा लत्ता, और ओकरे बाद में जौन कुल बनावा गए है ना, कुल पन्नी में यहाँ धई लिहो डिब्बा में कई कई। से भिन्नहु के उठ के खाली नहाए के, पूजा पाठ करके निखरहिन का रहे, कुछ करे के ना रहे और एक्स्ट्रा। हाँ बड़की जिज्जी, जौन कुछ धरे उठाए को ना, यही जौन धरे उठाए लिया, ना तो पता चले कि सबेरे कुछ ना कुछ भुलाइन जावा जाए। ए हाँ हो बहिनी, दतुनियो धरे के बाटे। ए हाँ बहिनी, अरे जाओ बड़की जिज्जी, दतुनिया तो तुरवैबे नहीं करा गए। हम तोहरे दुइ जन के भरोसा नाई हन, कल्लुआ से तुराए लिहन एक गट्ठर दतुइन। अब हो नीक किहु बड़की जिज्जी, जवन तुराए के कल्लुआ से धई लिहु, नहीं तो दतुइनी फतुनी तो हमरे यादे नाई रहा। हे बड़की जिज्जी, हे गंगा माई पनिया तो बहुत ठंडा रहत हुए, बहुते जोर जाड़े लागे। हाँ हो बड़की जिज्जी, कैसे नहावा जाए? अरे बहिनी, जैसे सब नहाए, वैसे हमहू सब वही में कूद जावा जाए, नहा लीन जाए, और का? हाँ हो बड़की जिज्जी, गंगा मैया के नाव लेके कूद पड़ा जाए, चाहे बचा जाए और चाहे जावा जाए। और नहीं तो का हो झिनका बहिनी, कोनो नवा काम देख के ना डराए के नाई चाही, भगवान का नाव लेके कूद पड़े के चाही, चाहे आर और चाहे पार। हाँ बड़की जिज्जी, सही बतिया कहियो, हमहू हार ना मनबाए, नहाब तो जरूर गंगा जी में, चाहे जवन मेर नहाब। बहिनी, अब एका भीतरा में धई दियो और जल्दी से पैक वैक करवाए के धई लीन जाए सब जनी, हाँ, नहीं तो भुलाए जाए, छूट जाए सब यहीं। तो बहिनी, बहुत ढेर टिटिम नहीं करे खाए, नहीं तो खाए खाए के पेट वेट गड़बड़वा लीन जाए। हाँ, तो जब यही में गड़बड़ा जाए पेट तो कहाँ जावा जाए? अरे बड़की जिज्जी, प्रयागराज में सब चीज के सुविधा है, जगह जगह पर यहाँ टॉयलेट वॉयलेट बना बाटे। हाँ बहिनी, सब सुविधा है। अरे और नहीं तो का बड़की जिज्जी, नहाए वाला जगह जगह पर यहाँ है, टॉयलेट वॉयलेट बना है, चाहे जवन मेर रहो, कोनो दिक्कत नहीं है। तो बढ़िया है बहिनी, जितना मन कहे उतना खाओ दनादन। हाँ? हे बड़की जीजी, हे ढेर बतुआओ ना, चलो हाली से सामान वामान भितराइ लीन जाए और फिर सोइ जावा जाए। आया नहीं तो का बड़की जीजी, नहीं तो देर मा सोवा जाए ना तो अखिया ना खुले। हाँ, लेट होइ जावा जाए, पता चले यही कुंभ नहावा जात है घरहिन मइहाँ, अपने कोठरिया मइहाँ। हाँ, हाँ बहिनी, सही कहियो। चलो फिर हाली से धइ लीन जाए और याद रखियो 6 बजे उठे के बाटे, तैयार होके निकर लिए खाए। हाँ ठीक है बड़की जीजी। लहर लहर मारे लहरिया हो, चलो गंगा नहाई आई। हाँ, लहर लहर मारे लहरिया हो, चलो गंगा नहाई आई। गंगा नहाई आई, कुंभ नहाई आई। हाँ, गंगा नहाई आई, कुंभ नहाई आई। ऐसन न फिर मिले समैया हो, चलो गंगा नहाई आई। फिर न मिले ऐसन समैया हो, चलो गंगा नहाई आई। हे बड़की जीजी, हे हाली हाल चलो, ना तो पता चले कहूँ ट्रेनिया ना छूट जाए। अरे भगतिउ बहिनी, घर से निकरते भर मा तू अशुभ बोले लागिउ, तनका शुभ शुभ बोला। अरे जरे जाए बड़की जीजी, पता न कैसे हमरे मुँह से निकरिन गवा। ओहो बड़की जीजी, स्टेशनवा ले पैदरे चलबो? ए हमार बहिनी, स्टेशनवा यहीं नाई बाटे, बहुत दूर है। हाँ, पैदरे चलबो ना तो सबेर होइ जाए चलते चलत। हाँ, नहीं तो टरियन ओरियन पहुँच जाए कुंभ, और हम सब यहीं रहि जाबे। हाँ बड़की जीजी, पैदरे चला जाए, थकी जावा जाए। चलो ऑटो वाटो कर लियो, वहीं बैठ के निकर लीन जाए। अरे वही चाहे ऑटो मिले, चाहे फाटो मिले, चाहे डीसीएम मिले, चाहे जौन मिल जाए ट्रक सड़क बहिनी, वहीं बैठ के निकर लिए खाए यहीं से बस, और कुछ नहीं। बहुत नीक भवा बड़की जीजी, जौन हमहीं तीन जनी हन, नहीं तो जब मेला में ढेर मनई साथे चली जाओ ना तो कुछ खरीदहु नहीं मिलत है। यह लंग खरीदे लागो, पता चलता है वह लंग सब निकर लिहिन। वही में सब हेराए जात है, केउ वह लंग चला गए, केउ वह लंग चला गवा, हेरन नहीं मिलत बाय। हाँ बहिनी, सही कहत बाटियो, जब ढेर मनई एक साथे गए रहो तो ना नीक के कुछ खाए के मिले, ना नीक के घूमे के मिले और ना नीक के खरीदे के मिले कुछ। हाँ बड़की जीजी, तो हमार तीन जन के भला है, तीन टिकट महा बिकट। हाँ? अरे आओ नहीं तो का बहिनी, का हम तीन जन केहू से कम है ना? नहीं तो। ए बड़की जीजी, हे हाली हाल बढ़त चलो, सड़किया पहिया निकरा जाए ना तो के जान ऑटो ऑटो जात हो, बैठ के निकर लीन जाए हम सब। भगतिउ बहिनी, ऑटो बस तेज तो हमहिन चलबे। हाँ, मार ऑटो ऑटो करे हयू, चलो हमें पाछे पाछे। अच्छा, अच्छा, तो नानी लोग कुंभ नहाए जाते हैं। रहो नानी लोग, नहाए दे तुहैं आज कुंभ। ओ बहिनी, ये तीनों जनी कुंभ नहाए के मारा हमसे इतना बड़ा झूठ बोले कि अम्मा हो, तहार माई मरि गईन। अरे बहिनी, जइन्हे सबका कुंभवे नहाए जाए के रहा, तो सोझे सोझे हमसे कह देती, ले चले नहाए लाइत। और ई कौन मेर कुंभ नहाए जात ही, हमरे माई कहिया मर गए। जब ये तीनों जनी हमारे पतुआ होए के इतना बड़ा खेला हमसे खेली, तो हम तो इनके सास होई, हम तो ऊ मेर खेला खेलबे इनके तीनों जन के साथे, ऊ मेर खेला खेलबे ना कि ये सब कुंभ नहाए जा भुलाए जइहैं। जा रे भतार काटी, नहा खूब कुंभ। अरे का भा हो अम्मा, काहे भुइयां में लोटत बाटे हो? लोटत नाई रे चटकिलिया, मरे जात बाटेन। हाँ? कहो अम्मा, बुढ़ापी बेरा तू सठियाई गए है का? काहे मरे जात बाटी हो? अरे चटकिलिया, नाटक करी था मरे के, मरे नाई जाई था। नाटक करत ही, ऊ काहे हो अम्मा? अरे बहिनी चटकीला, तू नाई जानती है, हमार पतोहिया बहुत चालू है, हमसे बहुत बड़ा गेम खेल गइन। अरे बहिनी, हमसे कहिन कि अम्मा हो, तहार माई मरि गइन। बहिनी, जैसे हम सुनेन, तैसे हमार बीपी हाई होइ गवा बहिनी। और हम ना चप्पल पहिरेन ना जूता, और नंगे गोड़े हम भागते भागत गएन अपने माई का देखे। हाँ। बहिनी, हुआँ जाए के देखेन तो माई हमरे बैठी मटर छौंका रहा है, खात रहीन। हाँ? बताओ ले हाल है अम्मा, अतना बड़ा झूठ बोले के इन्हें तीनों जन का कौन जरूरत रहा? बहिनी, कुंभ नहाए जाबे रहीन। अरे बहिनी, वही लंग हम गएन अपने माई के देखे, यह लंग ये भतार काटी पूड़ी पकवान छान के और बोरिया बिस्तरा बांध के बाहर धो निखरी हईन कुंभ नहाए जाए के ताई। बताओ ले हाल बहिनी। ए बहिनी चटकीला, तू चाहे हमसे 100 रुपया ले लियो, लेकिन हमार एक ठो काम कइ दियो। अरे कवन काम हो अम्मा, बताओ। हे बहिनी, हे बहिनी, ज्यादा दूर निखरी ना होइहैं कुल मिली। अब बहुत होइहैं ना तो ही सड़किया पहिया पहुँची होइहैं। और का पता बहिनी गउँवा में होए, केहू के दुआरे मुहारे पहिया। जाए तनिका उनसे कहि दियो कि हे जिज्जी, तहार बूढ़ा मरि गइन। अरे राम हो, ई का कहत है हो बूढ़ा? अरे झूठ बोलक बाई रे, पूरा थोड़ा ना मरी जात हैं हम। अच्छा, अच्छा। हाँ बहिनी, बस तुहे अतना ही कहे के बाटे, ओकरे बदले में तुहे 100 रुपया हम देबै। अरे बहिनी, ना कुछ करे के ना धरे के बाटे, फ्री में 100 रुपया मिल जाए। चिंता ना करो अम्मा, हम अब्बा जुरते जाई थे सुनाए का आई थे ई खबर। हाँ बहिनी चटकीला, जाओ हाली से उन्हन का खबर सुनाए का आओ। हाँ, उन्हें कुल का तो कुंभ नहाए हम जाए ना दियब। चिन्ह है भतार काटिन कि बुढ़िया से झूठ बोल के कुंभ नहाए हम जाबै। जायो नानी कुंभ नहाए, जाए दियब तब कहो। अरे बहिनी, बूढ़ो बहुत बड़ी खिलाड़ी हईन। जब पतोहिया एक नंबरी तो बूढ़ा 100 नंबरी। अरे कुल दुख पाप गंगा मा धोए आवा जाए, चलो कूद कूद गंगा नहाए आवा जाए, चलो कूद कूद गंगा नहाए आवा जाए। अरे हे बहिनी झिनका चमेली, हे बड़की जीजी, हे गंगा नहाए बाद में यहाँ, पहले चलो अपने बूढ़ा के तेरही बरखी करो। कौन चटकिलिया भतार काटी है ना, कौनो शुभ काम पाई निखरो ना, तो ई जरूर अशुभ बात आए के बोल दियत बाय। जैसे कसम खाए हुए कि बड़की जिज्जी, हम सब जाइत है कुंभ नहाए और कहत हैं चलो अपने बूढ़ा के तेरही बरखी कराओ। ये हमार बड़की जिज्जी, झूठ नाहीं बोलित है, चलो देखो तोहार बूढ़ा मरि गई। अरे चटकीला जिज्जी, ई का कहत हयू? अरे हाँ हमार बड़की जिज्जी, सही कहित है, तोहार बूढ़ा मरि गई, चल के देखो हाली से। हाय रे मोरी मैया रे मैया, लागत बा बहिनी कि हम सबका कुंभवे नहाए के नाई बदा बाटे। चलो बहिनी चलो, चल के हाली देखा जाए। अरे मोरी माई हो, ई तो फुरा हमार बूढ़ा निपुरि गई। अरे बहिनी, हम तो जानी झूठे हुआ, ई तो फुरा बुढ़िया चले बसी। हे बड़की जिज्जी हे, बूढ़ा जब चली गई तो जान जाओ कि अपना सबका तो यही तीरथ धाम होई गवा। अरे हाँ बड़की जिज्जी, अब गंगा जमुना नहाए जरूरत कौन बाटे? हाँ नानी लोग, जौन तू सब तैयारी बनाए है वो आज कैंसिल हो जाए, तब वही लागे तहार सबके बताई हम।